बा मालिक, आज यहीं कहीं का निकाल करत रहा, जल्दी लावा ईंटे जाए के। ले आवत है राजू, ईंटवा ना लागे ना? ए, वो हमें ले ले, ढोवा ढावा ईंटे बाटे है। सार खटाई के मार दे भोसड़ी, मिस्त्री गांड बनो सार। हला ला। बैठ गोड़वा सारे कट गया, गोड़वा ओड़वा हमारा। कौनो हमरे घरे का है? जहाँ धरे के मना धरबा, फेंक के जाते हैं ऐसे। और का लेबे? आ यार, ऐसे लागत फ्री में है, पैसे ना लेबे। पैसे ले गांड मार ले तू। अरे राव जी, हर के धरबो को, हर के धरबो उल्टा धर गया, ठीक है? ए मिस्त्री। का हो? मसाला बनि गइबे, ओमा पानी डालबे। आए तो पानी डाल दे, काहे बिस्तू ये मोले चला है। हमर पियास लाग बा, अब हम जाते पानी पिए। पियास लाग बा, देखा काल आनी पानी आई के लाइट चली गई बेटा, ये तो कहाँ पानी तो कल आई, बन जाए लाइट तो हम पानी जाते पिए। अपने घर से पी के आओ। अरे कमो कराल तब जा राजू। कमो तो हर जाए लुआ, का करब, भूखा पियास मरब का? मिलबे तू सजवा के पैसो लेके होते तो के बताओ। पैसो तो काम गाड़ खन गाड़ दे तो का पैसो हिसाब हम देवाओ काटे साज, जैसे तू करते है ना। का हो, आई गया? पानी पिए? कहाँ पी ले यहाँ, कहाँ बा यहाँ पानी? चला जाता हो राम गढ़, पी लेते न। तो हमन बीचन से लड़के रोज हागत हन, गांड धोवत हन, तो हमन पानी हम पियब? सब दिन होए पी पी बड़ा बड़ा होइ जात गया है, तोका रहा सारे, तोका आरो पानी लाओ तब पियाओ हम, तब तू आया काम करे, ठीक बा? 400 रुपये सारे कमा, तोका हम आरो पानी पियाओ। 400 रुपये कमाते कौनो इज्जत है का हमार? जा, जा, चला जा राजू तब। तोरी ना 20 लेबर हमका मिले थे, समझे? तो ना 20 झंडुओ बाटन मिस्त्री। हाँ, हाँ, जा, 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 सजबो जा कहीं। अब ना, पैसवा आज ले ले तबे जा। पैसवा तोका भजा देब आज हम। तो तोका गाड़ देब वही रोडवा पर। अरे यहाँ तो है चला, बाबू, वसूल करी। रास्तों में मिलबे करबे। का करबे बताऊ बे, अब हम जात ही फिर तब। जा जिन हाव का जा, पहले मरवा लियो नो ने, ये खोद नापी बोकर जा, पहले ओकर खोदे पहले। जा ओकर खोद दे, तब वहाँ संजय तोहार हिसाब ए, होए। यह तरीका घाम बसारे, ओमन हम चलिए, हम ने झारी अकेले। घाम बचा जो, उन्हों पैसे लेबे ना, घाम बाटे तो उसी काम से का लेना देना। अबे गए नहीं देता है। कहाँ जाई? आ जाऊ नहीं, ये झाड़ कहा था तो कब से? झाड़ दे? जा को झाड़ जल्दी। तो चला जाते जाए। ये दोपहरिया में सारे ने झरवावत हैं। ऐसा अरे माई। ला महाराज डी डबर मालिक, देखा जवन है कि ये धरावा, एमन कुछ बात ना है नहीं में। ला महाराज देखा है, पुरनिया थान। हे पचपड़िया थान, हे महाराज, देखा जवन है, एमन कौनो किए करावत ना है, रान परोसी। अरे सारे पचपड़िया थान, सारे तोका कह रहे का झारे के, तो झारत खोदे ही। सारे कह रहे। हाँ? एक खोदे फरगोले कह रहे। खोदे कह, कह देख ले, नहीं, ये झाड़ दे। तो एक झाड़ तो कह रहे, तुम भूत झाड़ या, ये में कुछ बा का? बतावे चाहे खाना के बाटे कि ससुर तो का सारे ना समझ में आवत रहा है, काम वाम नहीं करे है कब, हाँ? मऊ सारे जवन लेबर पकड़ ले है, अब अरे, की हम जवन मिस्त्री पकड़ ले, हम पकड़ आई गे है। तो का पहले बताओ चाहिए ना कि एकर जवन ओकर सारे फरगोले खोदा अब। हला ला फरगोले। खोदा एकर नहीं। एखे मजबूरी न होत ना, त हम आज निपोर यहाँ चला जाइत, हम कमोइन करी तोहरे के। जौन मिस्त्री पाए ससुर। ए पंडोले, हियाँ बा। ए पंडोले, हियाँ बा, हियाँ बा। का भा? हियाँ बा। एक काम सरवा सोझे कराई न दे। 20 काम लगाए, बड़का मिस्त्री गांड बनो। का हुआ है? ऊ कहत ही, हाँ। जा तो देखा मालिक कहाँ उनको लिए उतरत के। जा जल्दी ले जाए, क्या है? मालिक अंडवा धइले है। हाँ, जा, जा, जा। बड़ा मालिक वाला बना। को, ये मिस्त्री। का हो? कहत ही जमीनी झगड़ाऊ का यार? का भा? ए, घर जाई परानी है, तइयो जने फुसुर फुसुर करत हन, हमें लागत मार पीट के नौबत बा का? मालिक कहाँ गए? मालिक कहन चला आवत है। का आवत है मालिक, हमसे इसका मतलब? मालिक पेला जाबा ही। भाग ले हो यार, मालिक आवत है, बातचीत काम चलत गया। हाँ, तो मालिक आवत जी तब बतियाल तबे कही जाए। चला ठीक बा। हमें जानते हैं बहुत दिक्कत दिखा दो बहुत। अरे, बहुत स्लो काम कर रहे हो आप लोग, क्या बात भाई? थोड़ा काम जल्दी जल्दी करो भाई। मालिक, कहा त ई कमो झगड़ाऊ उगड़ाऊ है क्या? झगड़ाऊ उगड़ाऊ नहीं है, आप लोग थोड़ा जल्दी जल्दी काम करिए। बोल रहे हैं। गोली वोली चले तो हम सब भागे के प्लान पहले बनाई। नहीं, नहीं, गोली नहीं चलेगी, आप लोग थोड़ा जल्दी जल्दी काम करिए। पहले अगर काम करवावे का है तो 551 रुपये धर चालू होए तब कन्नी बाजे। अरे, सुअर पालन के लिए बनवा रहे हैं, हवेली नहीं बनवा रहे हैं। आप लोग बोल रहे हैं कि 551 रुपये रखो। अरे मालिक, एमन सुअर चाहे पाला, चाहे ब्लैक मनी धरा, उसे नहीं, नहीं, हमसे मतलब नहीं। आप लोग पैसा ले रहे हो, फ्री में काम कर रहे हो। फ्री में कर रहे हैं तो एकर उचित होता ना, नहीं, नहीं, हम नहीं देंगे। हम गाँव वाले नहीं हैं, हम सब कुछ नहीं मानते। नहीं मानते? नहीं, हम गाँव वाले नहीं हैं। चलो ठीक बा, आप लोग गंवार हो। चलो फटाफट काम करो, फटाफट। पैसा लेना हो तो शाम तक काम करो फटाफट। चलो भाई, मिस्त्री यहाँ कुछ मिले ना। चलो तो आज ठीक बा। मिस्त्री आना रहे ना तो यहाँ सूती नहीं दें। पानी पीने को नहीं मिलेगा अगर अरे रे, तुम पानी पी ले। पानी पी ले। देख, का हुआ है बे? बतासा। का मालिक, हमसे बतासा खाइ ले। और क्या खाओगे? बर्फी खाओगे क्या? मंगवा दूं ढकवा से? ला, पनिया पी ले। अब पनिया तो नाहीं। पनिया ना आया का पूरा? अब पी यार, पियास लाग बा। हला, ये पसीनो गार देते, ये पी ले। ला, हला। बे सारे, एक तमाचा मारा, सारे मूत देबा बहन दरिये हैं। हाँ, तब का पीबे यहाँ, यहाँ का और का मिलत बा? बतासा मिले कैसे हो? यहाँ पानी सानी नाहीं मिले वाला बा। तू सारे जौने काम लिया चाहिए ना, राम जाने। ए, ज्यादा वही गिदला लेता हूँ तो। अच्छा, ठीक। जा जल्दी लेके आवा, लेट जिन कर। ठीक बा। ए मिस्त्री। का हो? ला गदेलो लिया क्या है? राजू, तो गदेला लेके आई है तू। और का कहे तू? तो यार, तू बहुत बड़ा बकचोद लेबर है यार। तोका कह रहे गहदाला लावे के। जा लेके आओ यार जल्दी से। का जनी का गिलगिलात, गहदेला कहा था, गहदाला कहा, समझे में ना होता। तो ये कौन गदेला सोझे बोल सारे ना। जा लेके आवा। हट, सार नहीं, उन्हें सार दौड़ा और घामे में। बता सकी है। का? तोकर राजू का करे आई है? दीवाल जोड़े बदे लिया आई है। दीवाल जोड़े बदे तोका कह रहे गहदाला लाए, तू गदेला लेके चला आया है। तो जब दीवाले जोड़े के बाद तोका ना गहदालवे के जरूरत बे, हमन ना गदेलवे के, तब का दौड़ावता सारे तू हमका? हमका काम रहा ना। का भा? सुरंग में लीक होई के तो खोल दे का गहदालो? कुछ ना भे। फटाफट काम करो जल्दी जल्दी, आप लोग बहुत स्लो काम कर रहे हो। काहे मालिक? देर के मारी गांड फाटत का तो नहीं, नहीं, गांड नहीं फट रही है। हाँ, तब? फटाफट काम करो। अगर जल्दी बढ़िया काम कर दोगे ना, तो शाम को पुरस्कार दिया जाएगा आप लोगों को। नहीं, पुरस्कार ना चाहिए साहेब, हमें पुरस्कार नहीं, हमका महिला कार चाहिए। नहीं, हम पुरस्कार देंगे आप लोगों को। पुरस्कार ना चाहिए। फटाफट करो। ला मिस्त्री, मसाला लेके आए हम। देखा, जब तू कहत हमरे समझ में ना आए, मतलब यही मारा हम खड़ा मसाला लेके आए, पीछे मसाला लेके आए। तो राजू, तू का करे आई है? अरे, तब तोहें तो कहे जा मसाला ले आवा। तो मसाला का करे आई है? का करे, कितना बदे ले आई है? तोका दीवाल जोड़े, दीवाल जुड़े से, मसाला से। तब कौन मसाला ले आई? कौन मसाला बनाया है? रेतवा सीमेंटवा? हाँ। ये सुनाई बताई पे ओकर ले। और का, ओका बोल जात है। तो लग लागत हमसे हेलुआई है हमसे। खाना बनवाई आई है ये। तो सारे तोका पहले बतावे चाहिए ना कि वो मसाला उल जा लेके आवा, रेता सीमेंट रे, जा लेके आवा राजू, 1 घंटा लगाया है यहीं। जा सारे, तू जिंदगी में लेबरे रहबा, कहो मिस्त्री ने बन पेउबे। हमका मिस्त्री बनाऊ ना, तोहरे की नाई, ले जावा जौन है, मनई के जौन है, हियाँ सतावा। अरे तू लेबर लेके आया है, पागल पकड़ के ले आया कहीं रोड से, हाँ? तो काम पागल दिखाता है। पागले है तू। पैसा वाले हो जाते हैं तो उनका सब पागल ही नजर आवत।